अरे यही दादा फूट गवा करम हमार हो, सोझे बिटिहिन जान कैली हन प्यार हो। अहि दादा फूटि गवा करम हमार हो, सोझे बिटिहिन जान कैली हन प्यार हो। अरे बन के नगिनिया तू ए दिल जनिया, जहिया से हमका डसिउ, पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, हमरे बप्पा कमाई तू लइके धसिउ। पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, हमरे बप्पा कमाई तू लइके धसिउ। अहि दादा फूट गवा करम हमार हो, सोझे बिटिहिन जान कैली हन प्यार हो। अरे बन के नगिनिया तू हे दिल जनिया, जहिया से हमका डसिउ, पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, हमरे बप्पा कमाई तू लइके धसिउ। पहिले हँसिउ, फिर तू फँसिउ, हमरे बप्पा कमाई तू लइके धसिउ। का बा बड़के बप्पा, आज ई नदिया किनरवा का करे का हो? बहुत बढ़िया गाना गावत हो। पहिले हँसिउ फिर तू फँसिउ, हमरे बप्पा कमाई तू लइके धसिउ। एकर मतलब तोहरे संगरी कुछ गलत भा है। अरे ना पूछ कलुआ, का बताई हम। हम तो सोचे रहन कि पुरबहा हमसे प्यार करत ही और हमरे कत्ती मर मिट जइहैं, जान दे दीहैं, लेकिन वह बहुत गड़बड़ होइ गई यार कलुआ। अरे बड़के बप्पा, कोनो बात हो तो बताओ, कौने दिने कल्लू कामे आई हैं? देखो कल्लू, तुहें हम बताए तो दीत हई, लेकिन भइया ई बात कहूँ लीकेज नाई होए के चाही। तोरे बड़की अम्मा के तो तनिको कानो कान खबर नाई होए के चाही। नाई जानत है, हमें हरदी पियाज पिए के परी बाबू। पुरबहा कत्ती काव काव नाई हम करेन, के धान कटवाएन, सरसों बोवाएन, आलू खोदवाएन, आलू बोवाएन, कुल कुल करम, पानी धानी कुल चलाएन, आपन पानी नाई चलाएन, उनके पानी चलाएन। लेकिन भइया, काव कही हम, हमरे संगरी अइसन दगाबाजी करी है ना कि भुलाए नाई भुलात बाय, काव बताई हम। जान ली, यतना हम उन्हें मोहब्बत करत रहन कि अपने मोटकियों से ज्यादा उन्हें मानत रहन, लेकिन हमरे संगरी धोखेबाजी कइ दी है। आज सुखवा के लगे तनी भर पैसा होइगा है, तो ओकरे संगरी हमार साथ छोड़ के ओकरे संगरी घूमत ही। बाजार यक्को नाई छोड़त ही, पूरा बाजार घूम डारत ही। बताओ, अब बताओ तै, सारा साल 2 साल तक खर्चा हम उठाएन, आज 4 दिन के पैसा वाला सुखे होइगा हैं, तो उनके संगरी घूमत ही। हमरे संगरी धोखा करी कि नाई करी? अब बताओ तुही, हमरे बप्पा क सारा कमाई वे लइके धसी कि नाई धसी? अरे साला, जौने दिन हम मरि गएन ना, उन्हें बरम बन के लपटियाई जाब, इहो जान लियो। हमरे संगरी धोखा करी हैं, वो कबो सुखी नाई रही हैं। बड़के बप्पा, अइसन है ना, तोहरे मुँह से ई कुल बात अच्छा नाई लागत है। अरे तोहरे लिए कौन बड़ी बात है, केहू के फँसाइब और लेके घूमब और फिरब, हैं? एक ठो हम फुलगेनवा से प्यार करी थई, जौन आज तक हमार बियाहे नाई तू कराए पायो। तो जब हमरे संगरी तू अइसन कर डार्यो, तो तोहरो संगरिया केहू न केहू करी ना अइसन। इतना दिन से हम कहत कहत हमार मुँह खियाई गए, 7-8 ठो 10 जोड़ी चप्पल हमार घिस गए, दौड़ दौड़ के तोहरे यहाँ आवेस कि हमार बड़के बप्पा फुलगेनवा से बियाह कराए दो, बियाह कराए दो, लेकिन तोहरे लोग मनते नाई हो। फुलगेनवा कहत ही हम तोहसे नाई करब बियाह। तोहरे ही लोग कुछ ना कुछ चढ़ाए होबो तबे उ कहत ही, नाई तो पहिले उ मान गए रही, अब काहे इनकार कइ दी? ठीक बा, जस करनी तस भोग हो ताता, नरक जात काहे पछताता। अब जौन कर्मवा करे हो तो ओका के भोगी? कल्लू थोड़ो न भोगिहैं, तू ही भोगबो। और तू बड़की अम्मा के बतावे कहत हो, हम चाहे बताई और चाहे ना बताई, बड़की अम्मा के लगे खबर पहुँच के होई। अब तू घरा खाली पहुँचो, ओकरे बाद देखो तोहार कौन हाल होत है। का हो बनवारी भइया, अरे यार, कुछ चाय बीड़ी सिगरेट मंगाई लेते, पिया खावा जात। यहाँ साले हमार जान जात बाय, तुहें चाय पानी बीड़ी सिगरेट का परी बाय। हैं? कैसो कैसो तो कल्हिया बचि गए, तू बचाए लिहो। आज कलुआ कहत है, हम कुछ नहीं कहे जाबे। जाके हम जौन बात है तौन बड़की अम्मा से बताई दियबे। मने बताओ, हम तो चाहित है सबके भलाई हो, सब खुश रहे, मस्त रहे, लेकिन कलुआ नाई चाहत है कि बड़के बप्पा एकर खुश रहे, मस्त रहे। बड़के बप्पा, तोहार कर्मवे वैसे बाय, का करबो तू? तोहरे कर्म का दोष है। जब नीक कर्म करे नाई हो, तो कहाँ से नीक कर्म का उम्मीद राखत हो तू? ई बात तो कलुआ तो एकदम सही कहे। बनवारी भइया सुधरा नाई है, और बिगड़ गया है। और ई बात तो भौजी के लगे पेश होई ही चाही। हम तो जानी कि ये सुधर गया है, लेकिन ये भइया कुकुरे पूँछ हुए, न सुधरा है न सुधरिहैं कब्बो। और भौजी के लगे ई कुल बात पेश कइ दियो कि बनवारी भइया जौन है, बहुत अति कइ दिहे बाटे। और कहत हैं, हमरे बप्पा क कमाई तू लइके धसिउ। मने बताओ, बड़की भौजी अस रहा कि इनके घर संवार दिही, नाई तो आज बनवारी भइया जौन है ना, कटुआरा लइके रोडे भीख मंगते हैं, भीख ही। हाँ, हाँ, सही कही थे, भीख मंगते हैं। अरे हे, हे सारे हे, तनी जबनिया संभार के बोल। नाहीं जानत है ना, चेचिसिया भले कमजोर बाय, लेकिन इंजनों में अभी दम बाय। पकड़ चेचवा सरऊ दबाई दिया, मरी ही जाबो तू। चूतिया कहूँ के, एक नंबर के सार हरामी है, उल्टा सीधा बात बोलता है। भाग से सारी नहीं के। वन्ने डांटे से कुछ नाई होई बड़के बप्पा। बड़की अम्मा का तो संभारी नाई पावत हो। एक दाई अगर कहि दिए कि यहीं घमवा में खड़ा रहो, तो दिना भर घमवा में खड़ा रहबो, हिल नाई सकते हो। बक चूतिया नहीं कहे, हम तोरे बड़की अम्मा के डराई ले थोड़ी ना। उ तो तनिक भर भाई उनके लिहाज अदब करी ला, कुछ बोलित नाई, नाई तो एक दाई डांट दी, थर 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 कांपे ली वे। ना, नहीं, वो तो हमें पता है के कांपत है और के कपावत है। बड़के बप्पा, रहै दियो, बहुत होई गए। अब हम जाइत बाटी कुछ काम से, फुलगेना से आज मिले कत्ती बगिया में हम इकरार करे बाटी और वहीं है मुलाकात करे। अब हमरे बीच में तू बिघिन न डारो, हमें जाए दियो। और बड़की अम्मा जब तुहें इहे कुछ कहे ना, तब बताए दियो कि कल्लुए भाई कुल कह के गा है, हम बिहान आके निपट लेबै। ठीक बा? ठीक बा भइया, ठीक बा। कलुआ तुआ तो चलती बहुत होई गए रही है भौजी से, भौजी के लगे तुअर बहुत चलती बा। अरे सुखे काका, तू हमें हल्के में लियत हो, हमें हल्का फुल्का ना लियो, हम बहुत ही खतरनाक आदमी, जाने हो कि नहीं जाने हो?